एक ससुर ठेकेदरवा कहे, "आइके काट ले भैया, आइके काट ले।" ये तो झंझटी पेड़ हैं ससुरे। इनका कई जाए समझाए, "भैया हो, आइके काट ले, आइके काट ले।" हैं? तीन पेड़, चार पेड़ बा और एक तो ससुर कहे के 2 महीने बियाह रही है, बराबर। सोचत रही कुछ भलसिए फलसिए काम में आ जाए और कुछ लकड़िए मेन मेन ले ले ससुर, कुछ 10-20 हजार मिल जाए। लेकिन एका कैसन ठेकेदार मिल गए, आ जाओ, भियान आओ, परन के आओ, हैं? ए दिन देइए के माँ सदुए में आए रहा, गजड़ी भंगड़ी, आई जाए तो झगड़ा करे, हम कहे बेच देई। लेकिन ये का ससुर हमारी जवन ठेकेदार मिल गया, आ जाओ, भियान आओ, परन के आओ। हैं? देखी, फोन नंबर वर दे रहा, लगाई देखी, जान काट लेत एक दिन दो दिन में, तो हमहू फुर्सत होइ जात, झलासी फलासी कटाई देत, ये आने चाहिए मोड़े पे। हैं? ठेकेदार कह के लिखा रहा नंबरवा। हैं, ससुर कह के हमका फरियावा उन करत। हैं, एका ससुर कहे रहे, हिंदी में लिखे, थोड़ बहुत हिंदी आवत है, अंग्रेजी में लिख देब हम जान। हैं, का जानी कौन नंबर है एकर। बे दो तीन ठे देखात, लगावत ही अंजदुए, जौन होए। हेलो, अरे भैया, ठेकेदार, हम झटका दीन बोलत हई। झटका दीन बोलत हई। कहाँ गएन ठेकेदार? आमापुर से बोलत हूँ। के हो भैया, तू आमापुर कौन नंबर हमरे लगे आई है? अरे तो हम कहत ही, तोहरे लगे लग के तो भाई कौन जरूरत बा तोका? एक बात सुन लो, रेट हमका मालूम है, पुरानी मनई है हम। तोरे लगे लग गा अगर गलती से, तोका बतावे चाही ना, तो ठेकेदार न हो तो धर फोन। बुढ़िया भरे के, ससुर कहे के। का जानी कौन नंबर सारे के कर। ठेकेदार ही में लिख दे, हमरे समझे में नहीं आवत बा। हेलो, अरे झटका दीन तिवारी बोलते भैया, ठेकेदार बोलता है? कहाँ के बचवा ठेकेदार? अच्छा, अच्छा, उनका लड़के बोलता है तू? अरे है पेड़वा हमार तीन चार ठे खरीदे रहन, एकरा जो बियन सबरो कटवाए दे यार। कुल मिलाए के जान लो कि तीन, चार, पाँच पेड़ बा, उनका हम देखाए, टकाए, हर चीज बताए, लेकिन उनके आज भियान, आज भियान कह के दुनिया भरे बहाना बतावत हाँ, कटवंते निकल जाए हैं, हैं? अब वहीं आवत है तो वहीं आवत है। अरे दिक्कत कुछ ना राजू, पटीदार हमारे इतना हरामी यहाँ जानता है ना कि जिंदगी बा हमारे पटीदार पटोहिए, वो इतना झगड़ालू बा। और ओसी ज्यादा झगड़ालू ओकर मनसदुए बा। उ आवे वाला बा, सोचत है ओकर यार पहले, पहले कटाई दे, ना तो दुनिया भर के झंझट करे। हाँ, लगावा हमार, अब जानता है पुरनिया मनई, कुल पेड़ हमार लगावा है, लेकिन उन्होंने इतना झंझट करे हैं, कहा ठन हमार लगावा है। हाँ, एक सबेरे कटवाई दे, कटवाई दे, बचवा अपने वापस कर दे। हाँ, ठीक है। का जानी कैसे कब्बे से बतलात बाटे। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ। का रे डुंडोइया? सुने ताई तू पेड़वा बेचे है? पेड़वा बेच देहे यही। का? बिया अनसकान में बेच देहे यही। तोरे बाप का लगावा है, हम बेच देहे। तोरे बिया पर अब तो हम का करी? साझी चीज है, तो अकेले बेच देबा। अरे साझी चीज है, अबले कहाँ रहू है? न तोहार पता, न तोहरे मनसेधू क पता। हम से पखे बड़ा करे, बेच देहे यही, तो बेच देहे यही। हाँ? साझी चीज का कते अकेले बेच जात है? साझी चीज जहाँ है तहाँ लिहू, ई हमार लगावा पेड़ है, ठीक बा? साझी चीज अब टाइम बा, सुधर जा। सलाह से बेचा, आधा पैसा हमार, आधा पैसा, नाहीं तो बेचे के नाहीं ने। हम पंचायत कैसे बटोरा। पैसा तोर, कैसे पैसा? पेड़ हमार लगावा है, कहो। प्रधान के बुलाओ, सेक्रेटरी के बुलाओ। अब बगैर पंचायत करे पेड़ बेचे के नाहीं, तोका साहेब दे तै पूरा फोर्स बुलाइ ले, पेड़ हमार लगावा है, दुनिया जानत है, ठीक बा? तो जेका बुलाए के बुलाइ ले। हमरे बुढ़ऊ के लगावा है, ठीक बा, तोहार लगावा ना होई। तोर बुढ़ऊ ससुर चोरी छिनारा करत मर गए, उनकर लगावा पेड़ है, ओकर ससुर कुछ बस रहा है, बस रहा है। कैसे तू जानत है बुढ़ऊ हमार चोरी छिनारा करत? ओका हम जानब, तोका का पता था? कैसे तू जानत है? काल का लवंडी ते तो बुढ़ऊ हमार मर गए, तो तू ऐसे रहबा? पहले के बतावा। तोका का पता, काल के लवंडी, तोका का पता, हमको बताओ। हम कहा था, हम आए बाटी तो हमार बूढ़ा जी के तो हम बताइए ना हमें। बूढ़ा के तोरे कुछ नहीं पता बा, ठीक बा? अब बेच दे, बेच दे, ढेर के झंझट जिन कर, सबेरे काल के लवंडी सहूर सिखाओ। ना मानबा तू? जा, हम बेच दे, बेच दे, पैसा ले ले, जा। जेका बुलाओ तो बुला ले, जा। जा। देख रही, अगर बेचा तो ठीक ना होए, बता देता ही। बिचार जब तोका जौन करे खोज कर ले, जा, जा, देख ले।